तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे देखा तो ये जाना सनम। एक्सक्यूज मी, भाई साहब, सुन रहे हैं क्या? कहाँ खो गए आप? दिल के अरमां आंसुओं में बह गए, जितने सपने देखे वो भी बह गए। मेरी जिंदगी क्या से क्या हो गई है, कोई नहीं है जो भी हमको बाहों में अपने समा ले। क्या हुआ भाई साहब, आप तो कुछ बोल ही नहीं रहे हैं, जैसे लगता है कि क्या टूट पड़ा आप पे, क्या आफत आ गई। बस यही इतना पूछे हैं आपसे कि स्कूल कहाँ? हम स्वच्छता अभियान से आए हैं, तो कुछ जानकारी प्राप्त करनी थी, आप कहाँ खो गए? ये मैडम जी, ऐसा है ना, भैया कहू ना, हाँ, हम तहार भैया वैया ना होई, भैया कहबू तो हम तनिको भर बताएब नहीं कि कहाँ स्कूल बा। बड़े ही बेवकूफ आप इंसान हैं। हम आपसे स्कूल का पूछ रहे हैं कि कहाँ है स्कूल, अब आप भाईगिरी में लगे हैं। भैया नहीं कहें तो क्या कहें आपको? अरे मैडम जी, भैया काहे कहबो भैया, सैया कहो सैया, सैया कहबो तो हम कुल रास्ता बताएब। हमरे दिला के रहिया जौन बा ना, उहो बताइ देब, हाँ, कि हमार दिल के रास्ता कैसी बा। हाँ, उहो आपके पता चल जाई। बड़े ही गधे किस्म के इंसान हैं आप। हाँ, आपके तो मुँह लगना ही नहीं है हमको, हम किसी और से पूछ लेंगे, नालायक कहीं के। तुझको देखेंगे सितारे तो जिया मांगेंगे, तुझको देखेंगे सितारे तो जिया मांगेंगे, और प्यासे तेरे जुल्फों से घटा मांगेंगे। अपने कंधे से दुपट्टा सरकने न देना, अपने कांधे से दुपट्टा सरकने न देना, वरना बूढ़े भी जवानी की दुआ मांगेंगे। बड़े बदतमीज किस्म के इंसान हो तुम, तुम्हें बात नहीं समझ में आती क्या? हाँ, एक ठो केस हो जाएगा पुलिस केस ना, दिन रात वहीं थाने में गाते रहना। हाँ, तुमसे मैं पूछना ही, भाग जाओ यहाँ से हमारी नजर के सामने से, बदतमीज नालायक। का भा बच्चा, काहे गुस्सात हू? अरे चाचा, जैसे हम इस गांव में आए, हम स्वच्छता अभियान से आए हैं और ये पागल लड़का मेरे पीछे पड़ गया है। हाँ, एकदम कुत्ते ही पे उतर आया है। प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है, प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है। अरे मैडम जी, प्यार से बढ़ के कुछ होत नाई बा। और हमरे अस कल्लू के कहूँ पैबू नाई ऐसन बॉयफ्रेंड, एका जान लो। बदतमीज कहीं के, तमीज नहीं है। लो, थप्पड़ खा के ही तुम्हारा दिमाग सही होगा। अब दिमाग आया ठिकान में, थप्पड़ पड़ा, हाँ, कि अभी नहीं समझ में आया? अरे ये बिटिया, अरे ओकरे मुँहे ना लगाओ सार, पागल बा, गउँवा में से निकारा बा, उ पगलै हो जाना, ई कल्लुआ पगलै हुए। नहीं चाचा, मैं सोच रही थी आपसे सही बर्ताव करे, आपसे सही बर्ताव करे, इसको पता ही नहीं कि मैं कौन हूँ। हाँ, मेरे साथ असभ्य बात कर रहा है। गुलाम हूँ अपने घर के संस्कारों का, गुलाम हूँ अपने घर के संस्कारों का, वरना तेरी औकात दिखाने का हुनर मैं भी रखता हूँ। अरे मैडम जी, जो थप्पड़वा मारे हू ना हमें, ओकर जवाब हमरे पास बाय, लेकिन का करी, हम तोहसे प्यार कर बैठे, प्यार कर बैठे, एका तू जाने रहो। जो थप्पड़वा मारा गया है ना, ये हमरे गलो में नहीं, हमरे सीधे दिला में लागे, दिला में। हाँ, अरे I love you बोलित बाय, हाँ, सेम टू you बोल दियो। कल्लू यस बॉयफ्रेंड कबो पैबू नहीं, समझो जानी मन। देख रहे हैं चाचा, देख रहे हैं। का रे कलुआ सारे, हाँ, तोर दिमाग खराब होई गे बा रे, हाँ, तोर दिमाग खराब होई गे बा, बलाई तोरे माई के, बलाई। एक ठो सीधे साधे गाँव में लड़की आवा तो वही परेशान करे, पीछे चल दिया, हाँ, तोहन अपने बहिन बिटिया समझते नाई कौनो के, और भाग जा ससुरी, लठिया लेके तार गाड़ तूर देबे। बुढ़ऊ, बुढ़ऊ, बीच में आओ ना, प्यार मोहब्बत के बीच में सब कुछ जायज होता है, समझो? बात बात पर बिगड़ा मत करो। हाँ, बात बात पे बिगड़ा मत करो चाचा जी, हम बिगड़े तो तुम्हारा नक्शा बिगाड़ देंगे बुढ़ऊ, समझे? तहार सारी तोरे गाड़ी में डार देब ससुर कान कहाँ का मऊगा। हाँ, भागत है कि नाई यहाँ से, हाँ? हाँ, भागत है कि नाई? बलाई तोरे माई के, हाँ? तोरे बड़की माई के बलाई मोटकी के। अब बस तहार खटिया खड़ी बिस्तरा गोल कर दी ससुर, और ना तो भाग्यो देखायो ना। चाचा, ए चाचा, तू चला जाओ यहाँ से सरापत से ना। सर वाली जो मैडम है ना, इनसे हमें प्यार होइ गए, प्यार। हाँ, हमें लव होइ गए बाटे, वो जोन का कहा जाता, I love you. हाँ, और तू बीचों में बोलो ना। हाँ, तू तो जवान रहा होबो तो क्यों प्यार किए रहा होबो? तो काहे आहो बीचे में जो है वो पढ़े, हाँ? बीचे में का करे आहो पढ़े बीचे में? चला जाओ यहाँ से। हाँ ससुर, सभै प्यार करत है, हमहू अपने जमाना में करे रहन, लेकिन हिसाब से। हाँ, गैर मर्जी का नहीं, मर्जी का ससुर कान कहाँ का है। हाँ, मर्जी का प्यार हुअत है। हाँ, ई मैडम जी का तुमसे प्यार नाई है। और कल्लू, धीरे से यहाँ से खिसके, नहीं तो ई लठिया लेके गड़िया काट डरब तहार। अरे ए चाचा, दीवानगी में ना, दीवानगी में हम कुछ ऐसा कर जाएंगे, दीवानगी में हम कुछ ऐसा कर जाएंगे, मोहब्बत की सारी हदें पार कर जाएंगे। हाँ, बीचों में के हट जाओ, हाँ। और हमें मैडम जी से सीधे बात करे दो, सीधे आज प्यार के बात करे दो, हम मैडम जी से ब्याह कई के रहब। हाँ, मैं जैसा हूँ ना, वैसा रहने दो मुझे। अगर मैं मर गया ना मैडम जी, तो अपने आप को तुम माफ नहीं कर पाओगी। हाँ, हम इतना प्यार करते हैं तुमसे। हाँ, हमसे शादी कर लो, हाँ, ब्याह कर लो, हम बहुत प्यार करे लागे ना। जैसे देखे ना, हमारे दिला में ऐसे उतर ही गए मैडम जी। हाँ, हम जोन कसम खाओ, तोन कसम खाई ली। हाँ, हम बहुत प्यार करे लागे। दोनों हाथ जोड़ी थे मैडम जी, हाँ, हम आपसे बहुत प्यार करे लागेन, बहुत मोहब्बत करे लागेन, बेपनाह मोहब्बत करी थे। हाँ, जब से आपके देखेन ना, हमार जियरा में ना टरर मरर होए लाग, हाँ, धक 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 हमार जियरा करे लाग। आप हमसे I love you बोल दिया जाए, हाँ, बोल दिया जाए, दोनों हथवा जोड़े हैं मैडम जी, हाँ, दोनों हथवा जोड़े हैं, कुछ तो लिहाज करो हमरे हथवा जोड़े पे। मैडम जी, हमरे दिला पे हथवा रखल जाए ना, देखा जाए घंटी बाजत है, घंटी, हाँ, टन टन घंटी बाजत है। बदतमीज कहीं के। हाँ, अब मैं चलती हूँ, तुमको तो देख लूंगी। दिल तोड़ के जाती हो मैडम जी, कुंवारा लड़का मर जाएगा हो दिल तोड़ के। देखो भाई बहन, देखो, प्यार के कोनो इज्जतिये नाई है केहू के दिल में। मैडमो के दिल में प्यार के कोनो इज्जतिये नाई है। पहली बात तो कल्लू केहू के इतना दिल से प्यार किहिन, हाँ? अरे कम से कम जोन है मैडम जी ना प्यार किहिन तो भैया तोहरो लोग प्यार कर लिया करो, कल्लू के कब्बो तो प्यार कर लिया करो। हाँ, अगर हमें प्यार करत हो तो हमरे चैनल के सब्सक्राइब कर लो, सब्सक्राइब किए रहो भैया लोग, बहिनी लोग, तब्बे हमार वीडियो देख पाइबो, तब्बे आपके तक हमार वीडियो पहुँची। हाँ, तो चैनल सब्सक्राइब करना भूल जाओ भैया लोग।